का बे रे? ई का बे? कौन हुए रे? अरे हुआ समाही मारे बे झापड़ बस, के लपियान है रे तैका? बोल ना ज्यादा। बोली ना ज्यादा। इतना दर्द दवाई कराएन, बिल्कुल कचाए गए हम तैसे। के तैका वो लपिया जात है, ना जान पाई थे। तो हम ना जान पाइबे, तो हम ना जानते। अब्बे झोटवा पकड़ के ना, दोई कंडा मारो वहीं कनवा के जरिया, बस तू घाय जाबो। रोज कला बनावत हो जवान। के होत रे? मारना हमें। कवन होत रे? शैतान होई। अरे तो हमारे झोटवा पकड़ में कवन शैतान होत रहा काहे थी? मार डारत तेका हम। हम मार डारबे? हाँ, तेका मार डार, नहीं भाग जा। छोड़। जब से तो हमरे घर में आए, हमारे करम में आग लाग गए। यह रोज कलई देखी कि और कोनो काम देखी? शैतान होई हम, मार डारब। कहाँ से आयो है? घटवा पर से आयन है। घटवा पर से आयो है? हाँ। तो जाबो कैसे? जाब नाई हम छोड़ के ही। चप्पल सुनाई? ना, चप्पल ना सुना, हम जाब नाई। का बताई हाल? सोचे नाई वरात है को बात, को बाबो नाई जानी तो सरियारी के ले जाए दिखाई दी कहूँ। अरे, अरे, ना जा, मर गई हो। बाबा बगिया में जाए ना, बड़ावा सियार है, लाठी लेके ठाड़ है, मारे का तैयार है। स्वाहा। अबे बुता जाई बका वहाँ। अरे परकट करी था, ग्राहक परकट करी था। आए ना सुबेरे सबको। बाबा की जय हो। जय हो, जय हो, जय हो, बाबा जय हो। चेलो की जय हो। जय हो, जय हो, जय हो। आओ। बैठो, बैठो, बैठो बच्चा, बैठो। कहाँ से आए हो? बाबा अपने घर से आए हैं। अकिल कटवा से ना? हाँ। जय हो बाबा की, जय हो। चिरौजी नाम है? हाँ, चिरौजी नाम है बाबा। जय हो बाबा की। बाप का नाम घुरहू? हाँ, क्लियर पकड़ो बाबा। अतना जानकारी कहाँ से? जानकारी? मने हम पूजन आए हन, पूरे इलाका के जितना है, पूरा बरम परियत सब पूजे हन। जय हो बाबा की। जय हो बाबा। बैठो, बैठो बच्चा, बैठो। का तकलीफ लेके आयो है? बाबा, जब से जवान भएन, हाँ। अबहीं तक हमार बियाह नाहीं हुआ। हाँ। बियाह नाहीं हुआ था? हाँ, बहुत दुखी आत्मा हन बाबा। अच्छा, अच्छा। धुआं लागत है। चुप रहो साले, जब जलुआ ना दिखाई तो कैसे अब हैंडल हुई? करो, करो, चूतिया करो, साले। करो, करो, करो। मुँह मुफ्त मारब साले, 70 वाला दियम ना। चलो, अच्छा, चलो, चालू करो। जय हो बाबा की जय हो। एकरे लिए बच्चा कुछ है हमरे लगे जुगाड़। बताओ बाबा। 12 बजे राती के, हाँ। मुर्दखानी में वल सकत हो? वल जा बाबा, कौनो मेर बिहवा हमार होइ जाए। डराओ ना, भूत ऊत ना पेली हैं। कुछ ना पेली हैं। हाँ। हाँ। और जैसे कौनो मरी मेहरारू हो के चूरिया तरकी रखे हो? ना, ये का तो ना रखे हैं बाबा। तो का कहूँ पता कर लियो, हेर लियो। अच्छा, ठीक है। हाँ, हेर के लाओ। हाँ। और उहे चूरिया पहिरो 2-3 दिन। अच्छा बाबा। अरे तू हाँ, हाँ तो भरो, अब्बे रस्तों में तोहरे लगे फोन आई जाई। पहिर लिए बाबा हम। हाँ। हाँ, बिहवा कौनो मेर हमार होइ जाए, रोजी रोटी के सहारा होइ जाए बाबा। तो लियो, होइ गए, अब जाओ, क्लियर। जय हो बाबा की, जय हो, जय हो। और ई थोड़ा सा भैया हमरे यहाँ का प्रसाद हुए, हाँ। हल्का सा एका ग्रहण कर लियो बालक। केरवा चुसाई दियो। केरवा नाई चुसावे खाई ना, केरा स्पेशल दूसरे के लिए रखे हन, ठीक है? अच्छा। हाँ, वो दूसरे के चुसावा जात है, दूसरे के खवावा जात है। हाँ। ओका काहे रखे हन? साले ने के 50 रुपया दर्जन लेके आने से दे दिया, हीरा गैरा का? ना दियो, ना दियो। जय हो बाबा की, फिट है, फिट है, जाओ, जाओ, जाओ बालक। जाओ बाबा। अब जाओ, जैसे कुछ चढ़ाना है बाबा को तो चढ़ा दो। हाँ। चढ़ाई था। हाँ। 40-50 हजार। तब बाबा हम कैश ना लिहा। तो कैश ना लिहा हो तो मोबाइल पर मार दियो। कहो। हाँ, और का? तब? लाओ, मार दी बाबा। स्कैनरवा दिखाओ। स्कैनरवा दिखाई थे, रुका रहो, पहले चालू करे दियो उन्हें, तो हम दिखाई थे। हम स्कैनर लुकवा के रखी थे ना, सब है, लाओ बाबा। जो इतने ऊ कर दिए थे। स्कैनरवा लाओ बाबा। हेलो। देखना पाओ क्यों दूसर। कितना मारो बच्चा? 501 मार देने बाबा। 51,000। साले 51,000 कहाँ मिल जाई साले? ज्यादा हो जाई। चूतिया साले, भीख मांग रहे हो गली गली सारो। 51,000 का सपना देखा था, 501 कम है। 1100। पक। साले नहीं के, फिर ही है वो। चो, चो, चो। हाँ। अब जाए बाबा? जाओ बच्चा, और हम वही नवा नवा जान लियो का कुल शुरू किहन है, तो अगर क्यों मिली, तो भाई बिल्कुल बता दो कि ताकि हमरो हाँ। सिस्टम चले, हम समाज के सेवा कर सकी। ठीक है बाबा। ठीक है, ठीक है। बहुत प्रचार करब आपके, हमार सफल ठीक है, ठीक है। गोड़ धर, ठीक है, गोड़ धर, ठीक है, ठीक है। गोड़ धर। देखो, ई वाला ना धरत हो गोड़वा। उ वाला सिर्फ तू धरबा, वही ना धरी। जय हो बाबा की जय हो। तो अब ऐसे सिस्टम रहा दियो। हाँ। अब ग्राहक तमाम ही है, तमाम पैसा कमावा जाए। जय, अब का लाड़ जय हो। अब कुछ ना करो, बैठो आराम से। हम जा रहे हैं, जय हो झूठ है। का बताई हाल, ऐसा परपंच है हमरे घरे। का बिगाड़ू भाई, का करत हो? बढ़िया है भैया, यह आयन हा लइहा में बेथुआ उखारे। हाँ। और का करी, बहुत परेशान हन हम। का भाई? अरे अब अकेले मरित है, दुलहिन हमरे ही। हाँ। रोज उन्हें पता नहीं का पकड़े रहत है, तमाम दर दवाई करायन। दर दवाई कराओ? बहुत दर दवाई करायन, और जैसे घरे जाओ, आज तो चेचा वेचा पकड़ ली हमार भाई। चेचा वेचा? तब हो, वैसे अब हुआ थे, सुसुआ थे, मैं जान कौनो कई कई कुछ खवाए दीस भैया। तब हमसे काहे नहीं बताया यार? है जानकारी तो है? अरे यार, एक जने बाबा के यहीं रहत है, वहाँ मुर्गी जुअत महिया, जंगलवा किनरवा। अच्छा, अच्छा। आओ भैया, इतना बढ़िया है वो ना कि तू ऐसे जाबो रास्ता में, पहुँचबो उनके किनरवा। हाँ। और फटाफट हम नाव गाँव पूरा कुल एकदम भर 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 गिनाए दे हैं। इतना जानकार हो? इतना जानकार है। और जानत हो, हमार सदिया तय नहीं हो रहा, जानते रहो। हाँ, वो कुछ जा रहा। हाँ, वो कुछ जा रहा। और जैसे हम उन्हें दिखाएन, हाँ। भैया वहीं से जैसे चलन और घरा से फोन आइ गए। हाँ। कि तू कहाँ हो, आइ के बतखवा देखे आए हैं। और एक नहीं, पाँच पाँच मिला है भैया। हे भैया, तोर गोड़ पकड़ी कहू तो, हम्मे बबोत भेंटवाए दे, ले चल। और भैया, हमार बियाह होता होइ गए, और अगले महीना में बियाह है, मेहरुआ झर्र झर्र फोन कर थी, बतवाई थे। हाँ। तब और का? तोरे कुल के करम ठीक है, हमरे न करम में आग लाग है। तब कल ले जाओ बाबा का दिखा। और मेहरारू कितना सरियारी खी। और उनका नाम गोरहर गोरहर जौन टपाका, मगर अब का करी, वो भूत बयार के, एको भूत बयार के वही से तंग भवा हन, बिल्कुल कौनो स्वादे नहीं पाइत है हम। अरे यार, तो अब का करबो, किस्मत में जौन हो वही तो करबो, पैबो। तब भैया चला चल, हाथ जोड़ी तोरे आगे। तो चला तो चलबे। हाँ। और यार, लेकिन हमें फुर्सतिया ना रहा भाई। अरे भैया, फुर्सतिया देखबे कि हमार जिंदगी के सवाल है। चलो, अच्छा, चला चलबे, ठीक। हाँ, तब चल तनी भेंटवा दे। चलो। अब तू जानत हो रास्ता पैड़ा। ठीक है। चलो। चापो का हुआ, ठंडी है। अरे साले, मंतर न मारत तो कैसे गरहा कहीं है? मारो। छल कबड्डी अड्डा, बाप तुअर बुड्ढा, महतारी तुअर लंगड़ी, पकड़ सारे टेंगरी, पकड़ सारे टेंगरी, पकड़ सारे टेंगरी। अब चुप रहा, मैं कह दियो। आम एक पाता कटहर एक चूनी, दम हुए तो पकड़। साले, ई कौन बात रे? हरामी साले, क्यों आई? जान पाई तो। पकड़ लियो। भाग साले, नहीं, कुत्ता साले। जय हो बाबा की, जय हो। जय हो बाबा की। जय हो बाबा की, जय बैठो, हो। ऐसे बैठो, ऐसे। लागत है बहुत गाढ़ी चीज है। बहुत संकट है बाबा। ए बालक, करीबे बैठे कोई बैठो ना, निकलो, और आगे आओ। ऐसे आओ, ऐसे आओ। झाड़ो, झाड़ो, झाड़ो। धुआं, धुआं, धुआं ले जाओ, धुआं ले जाओ। अरे सुनो, सुनो, देखो। सुनो। हे बालक, बालक, सुनो, हमार बात सुनो। पकड़ जा मुरवा सारे, हमें कुछ बातचीत करे देबे। बताओ बाबा। का परेशानी है बच्चा? अरे, ई बहुत दुख मारा हाथी बाबा। अच्छा। पता नहीं के सतावत है। हाँ। हाँ, बहुत दर दवाई कराएन, आराम नहीं मिलत है। अच्छा। तो चिरौजी भैया मिले, तो हाँ। कहेन कि चलो बाबा के यहाँ दिखाई दियो। हे, एक बोनस में प्रसाद दियो। भाई बताई सी। जय हो बाबा के, जय हो। जय हो बाबा की। हे, पहले का शुरू वाला ट्रीटमेंट दे दी कि आराम से बैठ जाए। हाँ, दे दे, दे। आराम होए बाबा। देखो कुछ शांत भाई कि ना। जय हो बाबा की, जय हो। कुछ नहीं हो बाबा, और विधवा जात ही। तो और सुनबो, बता ज्यादा पकड़े है। हाँ। हाँ, अब काव बताई, काव पकड़े है। नहीं तो बताओ बाबा, कैसे पहले हम आपन पावर जताई। जताओ, ई का आराम मिले पहले। तू जांघा जोत से आयो है। हाँ। हाँ, तहार नाव बिगाड़ू है। हाँ बाबा, बिल्कुल मेहरारू नाव दिल लगा ना। हाँ, बिल्कुल फिट है। सही है कि ना? बिल्कुल फिट है, कौन? जय हो बाबा की। यकर, जय हो। यकर जब शादी भय, तभी पैदल चली चौराहा। हाँ। और नग्घन पाए गए, नाग गए। यह मतलब? अब नाग गए और साला तीन जनम का कुंवारा। अब बताओ, तीन जनम का कुंवारा अगर है, तो कितना वो तड़पत होई मेहरारू चक्कर में। यह मतलब एक तो सुघर रही भाई। सुघर रही। यह मतलब। हाँ। तो जैसे ये दूसरका वाला ट्रिकिया लगाई कि पहिलन वाले पे करी? चुसाए दो ना हो। चुसावे वाला करी, तो जैसे केरा चुसावे परी। तो केरा खवाए दो, केरा नीक लागत है बाबा। चुसावे के खवावे। जैसे चूस ले हैं, हाँ। खाए ले हैं वो है। हाँ, तो फिट है, कौन दुविधा है? खाली आराम मिल जाए बस। आराम मिल जाए, कौनो टेंशन नहीं है। तो जाई लेके? लेके जाओ। एक ठो केरा तूरी, ये ठीक परी ना? हाँ, लंबा है। हाँ। कहाँ ले जाओ बाबा? यही ले जाके पिछवा स्थानवा पे ही। अच्छा, अच्छा। हाँ। चलो भैया, हमार मेहरुआ फोन करे, हम जाते। देखो, देखो, शादी नाहीं हुआ रहा, मेहरारू फोन करी, वीडियो कॉल से रात भर बतवात है। ए, अबे आई था। टांग छो बाबा, टांग छो। टांग छुई के जाओ, नहीं तो ये मार दे फोन। मेहरुआ हमार नमस्ते कहा थी। वीडियो कॉल क्या माल मिली है भाई, जा भाई। हाँ? का? अरे साले, तब का भवा? हाँ जानू। अरे माल ठीक ही तो बाबा नहीं कह सकत है, माल ठीक ही। तब, हे, तू इन्हें देखो। हाँ। और हम आई थे। हमें कुछ ना भय बाबा, हम बिल्कुल ठीक ठाक। बैठा रहो, इन्हें ले जाए केरवा खवाई। हाँ, तो अरे तो भी लतका पति आराम होए। अब जैसे हथवा पकड़ब, हाँ। अरे हमरे अंदर जवन जवन शक्ति है भाई ना कि अब हथवा पकड़ के ले जाब, शुद्ध हो जाएंगे। हाँ। हाँ। देखो हिसाबे से। हिसाबे से सार खवाइबे, कहूँ हुआँ मुँहे तो खाई खाए। जाओ लेके जाओ। चलो। देखियो, ठीक हो। जय हो बाबा की, जय हो। जाओ। ये बैठे था बाबा। बैठो, हम आई थे। चिंता ना करो। बाबा, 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 बाबा। प्रसाद हुआ है। बाबा का ऐसा ना जानो, अच्छे अच्छे का सुधार दिए थे। हाँ। हाँ, एक ठो विधवा औरत रही ना, फूंक मार देन, ओकर मर्दा उठ के चला आवा कबरिया मा की। जब बोला मैंने। ना विश्वास करत हो, अब देखो तो हर मेहरवा फिट होके आई। हाँ। हाँ। तो ये केतना देर केरवा हमें जान कच्चा तो नहीं है रे। कही था मार बैठे बप्पा, प्रसाद हुआ कछुआ ना। वाह, केरा, वाह, जय हो बाबा की। देखो, केरवा खवाई। जय हो बाबा की, जय हो। कुल खवाई दिहिन, तनको नहीं बचा हमें। तब खवाइबो करिन, चोसैबो करिन। हाँ। जय हो बाबा की, जय हो। आए नहीं बही भाई। आवता होइहैं, आवता होइहैं। ताकि तनी भर देखी। जय हो बाबा की, जय हो। बैठो बाबा, बैठो। देखो, बैठो। फिट हो गए। बच्चा बैठो। आराम हो गए? हाँ, आराम। जय हो बाबा की, जय हो। हाँ, खाए ना। कई ठो खाई, एक का? एक ठो खाए ना, बहुत बढ़िया। और खाई लो, लियो। खाई अब लो। ना आए भैया साहब। अब मार बैठे बाबा, बाबा का। देखो, केरा लिमिटेड है, ये केरा नॉर्मल केरा ना समझो, जैसा बाजारी में मिलत है। एकर स्पेशल हमरे सब बहुत फिट करा के कवन कौन परपंच लेकर ओकर लावा गए हैं। तब जैसे हमहू के एक ठो खवाई दियो भाई। हिमालय जंगल के नाम सुने हो? हाँ, वहीं से लेके आवा गए हैं। वाह। अब यह तो समझे हो का? यह केरा गायब हो जाए, जकरे हमरे मुँह मा मूत मारब, इहो बताई दीत है। तो बच्चा ठीक ही हो? तो होसे कम सजा ना आई है कि केरा कोई अगर ले ले तो मुँह मूतबो? मुँह मूतब। हाँ। हाँ। अब एक चक्कर के बात हुआ, लेके गए रहे एक जने केरा चोरा के, मंतर मार दिन, हग ना पाए सार। हग ना पाए। तब का? अब सीधी सी बात यह है कि अगर हम मंतर मारी, अब्बे मार दी, हमारे क्यों केरा चोराए रहा है, जुरते पता चल जाए, हाँ। जुरते वाला के मुँह मूत मारब। हे बाबा, तब धोखा होइगा हमसे। खोलो बाबा, खोलो। दो ठो चोरा लिया। हाँ, चले नहीं के। दो ठो चोरा लिया ना बाबा, खाई जीव कह रहा। यह कहा था तू, मुँह मूत कह रहे हो? वाह। ईमानदारी, तब दे दिया ना। ईमानदारी। तब? ईमानदारी पर गे, नहीं बिल्कुल मूत दी, तब एक सेकंड न लागत। और मेहरारू के सामने बेइज्जत हो जाए परी भाई। बच्चा, बाबा के सामने जाए के ई सब काम ना करा करो, बहुत शक्ति होत है, ठीक है? एक चक्कर मार दे, भस्म हो जाबो। असल बात बाबा, आदत परा है, छोट रहन तब चोराए चोराए खात रहन, बोले हलंग वहलंग। तब वो तो देखेन खाए वाला चीज तो नहीं मना माना। मेहरारू तहार एकदम फिट हो गई। हाँ। कौनो दुविधा नहीं रही गवा। ई का? मारे में खूंचा साले नहीं का, हम छुअब ना, टच ना करब तो कनेक्ट कैसे होई साले? अच्छा, कनेक्ट करे का? तब जैसे का कनेक्ट? कनेक्ट के मतलब ई है कि जोन हमरे अंदर शक्तियाँ है, वो इनका जोन भूता वाला शक्ति आ जात है, वसे कनेक्ट करावे पड़त है, वो है कहित है हम। अच्छा, जब मोबाइल में कनेक्ट करा जात जैसे मोबाइल में यहाँ ब्लूटूथ का था, ब्लूटूथ डिवाइस is connect है, हाँ। वो है चीज यार। बोलत है हमरे मा। हाँ। अच्छा हे बाबा, जैसे तू ऐसे खवावे ले गए हो तो चुभुर चुभुर का कुछ हुआ। अरे साले, तो चुभुर चुभुर के नाई, चपर चपर के सार, जब खात रहन तब यहू खवायन अपनो खायन। जय हो बाबा की जय हो। अश्लील बात ना करो, ना मुँह मा मूत मारा। जय हो बाबा की जय हो। ई अगवा कवन गोड़ है भाई? बहुत। अरे गोड़ ना हुए भैया, यही स्कैनर लागे, यही से पूरी शक्ति है। या यही के अंदरवा यही एक ठो ताबीज है। अच्छा, अच्छा। हाँ, वह असर करत है। ई का करी दियो है? खा लियो। यस खावा जाता है, ओकर कुछ सिस्टम होता है भाई। देखो, अपने मन के काम करते हम, अब फिर शक्ति डाल दिया। नहीं बाबा। बाबा, अब ना करे। कितना आराम मिला है, चुतारे बैठी ही। पूछो। मनई चिन्हे लाग। हाँ। लई गए हैं। हाँ। केरा खवाए ने, कौनो तकलीफ है? नहीं। एकदम फिट रहा ना? हाँ, फिट रहा। हाँ, अब जैसे उतर गवा पूरा। तब? अब जैसे हर 15-20 दिन पर एक चक्कर केरा खाए परी। हाँ। जैसे बीच में कोनो दिक्कत होई गए, झटका पटका के मामला, तो फिर आ जाए। अच्छा, अच्छा। और कहूँ के ना चली, यही के खा ली। हाँ, यही केरा काम करी। बिल्कुल आराम है ना? हाँ, एकदम आराम। कुछ नहीं दिक्कत है? कुछ भी दिक्कत ना तब है, अब चलो। एकदम। तो टांग छो, चलो। टांग छो, टांग छो। सबे टांग छो, उतनी करो। हाँ, जावा जाए? हाँ, जाओ। अब फिट है ना? हाँ, सब। कौनो दुख ना है? कुछ ना है, फिर चला आयो, जैसे झटका आई तो फिर चला आयो, अब ना आई तो 15 दिन बाद आयो। अच्छा, अच्छा। हाँ, अब कुछ चढ़ावा चढ़ाई दियो। बिल्कुल बाबा, जौन कहो जौन चढ़ाई दी। तब? कै रुपया चढ़ाई दी? 20,000। चुप रहा, मारा भचे से अब, जौन उनका इच्छा हुई, खुशी दिली, वो दे हैं वह। और कहा, एक शक्ति और बताई। हाँ। तू एका लखनऊ ले गयो, आगरा ले गयो, हाँ, हाँ। बम्बई ले गयो, दवाई का ले गयो रहा कि ना? ले गया ना। ले गए रहे तब बाबा। ये सब हमें पता है, हम अंतर्यामी हैं। ले, 551 दे के गोड़ पकड़, चट दे, दे। ले बाबा। गोड़ पकड़। ठीक कर दे बाबा हमें अच्छे से। अरे अब तो ठीक रहबो, तुम्हें केरवा टाइम टाइम पर दिया कर, ठीक रहबो तू। हाँ, ठीक है। ताबीजिया वाला गोड़वा कह दो छुए। साले नहीं के बाबा लियो, 551 हम उधर ही थे। बाबा की जय हो। अब्बा मोहम्मद मारा बाबा, ताबीज वाला छो पैर। सुन, मर्दन का ताबीजे वाला छुए परत है। नहीं, जैसे वैसे स्कैनर वाला लगाया हो तुम। अब स्कैनर लगाए तो उससे का मतलब? ले, धइ लो, कहाँ पर हाँ, धइ ले, जय हो जय हो बाबा की, जय हो। खुश रहो बच्चा, खुश रहो, अमर रहो, लड़के बच्चे हो जाए, मेहरारू तहार बहुत बड़ी आगे चली जाए। और आगे ना जाए, हमरे लगे रहा है। हाँ, तोहरे लगे रहा। हाँ। तो चलो निकरो, हम आपन धंधा आगे। आगे चली जाए तो हम का करब? हाँ। और पैसा धइ लियो का सीरीज के। हाँ, धइ ली। और पैसा बहायु ना। हाँ। अब वही काम लग गया। जौन जौन बात बताए है, वहीं पर रहो, जैसे 15 दिन पर आवे के, बीच में झटकी पटकी आई गए तो लेके चला आयो, केरा खवाए। अब हमें मोहात कम ही बाबा, तहीं कोनो कुछ जुगाड़ कर देते, अगला चक्कर, अगला अगले चक्कर। चक्कर, अगले। हाँ, चलो। जाओ। चलो, आओ, चलिए। फिट हो? हाँ, फिट है, आओ। चलो। गए, लाओ हमार पैसा दे। अच्छा, पैसा यही लगे ले, पैसा। तब कब दियो वो? बटुराई दियो। अब संझा के चला ना जाई। अपना तो ले जात हूँ, हम एक दिन, एको दिन ना ले जाए दियो था। तब साले जब तोहरे लगे वो कला ही ना है कि केरा खवाई दियो, तो कैसे ले जाए दी? हम ना खवाए पाए? वो हमरे गुरु बाबा सिखाए गए रहा, वो हम ही सिर्फ केरा खवाए जानी था और क्यों ना जान पाए। हम कहो तोहे चुसाई दी केरवा। ठक साले नहीं तो बस तो चूसे तो अब्बा जुड़ते चूस लियो सार, वो में कौन बड़ी बात है। अरे केरा खवावे परत है साले, मंतर मार का है। चलो ठीक है। वाह रे बाबा, बाबा ना हमें भगवान मिल गए। चिरौजी का एहसान अब जिंदगी भर नाई भुलाब। अरे हाँ, उन्हीं के बदौलत हमार मेहरारू ठीक रहा है। चलो बाबा वाला केरवा फिर खवाए लाओ। ई का भाई, फिर कुछ दिक्कत है का? झटका रहे एक बार। फिर सतावे लाग ना? हाँ, अभी नहीं आवा रहा, तब हम आए ना तोहरे लगा। हाँ। चल तो खवाए लेते हो। अब यह कहना है, गांठ दे कंडोरवा। चलो पहले केरवा खवाए आओ, फिर ओकरे बाद में आओ करे हो। चलो ठीक है, पहले मेहरारू देखी, कंडा झंडा तो बाद में हो जाई। तब का? हाँ, चलो। आओ। ग्राहक आओ, चूतिया बनाई, पैसा कमाई, संझा के जाई के हम ओ हमार जमूरा दारू पी। ओ स्वाहा! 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 बैठ जाओ। जय हो बाबा की। बाबा की जय हो। जय हो, जय हो, जय हो। बैठ जा, सुतारे बैठ जा। बच्चा, बैठो। बैठम नहीं बाबा, पहले चलो केरवा खवाई दियो, तब आओ दे बात बात बढ़ाओ जा आगे। केरवा खवाई दी जाई तब। हाँ। अरे, ई कौनो बात भाई, तुरंत पहुँचते केरवा खवावे ले जाओ। अरे साले। अरे खवाई दे दे, हम कंडौरा गांजर रहन। जय हो बाबा की जय हो, ले जाओ। गए मेहरारू कहिस कि चलो बाबा केरा खाए, आराम मिल जाए। हाँ। कुछ रात में तकलीफ होइगा रहा। तो जैसे कहना कि 15 दिन बाद केरवा खवाए के तो तरा जल्दी काहे चला आयो? अब बाबा तोहार कहा मानी कि मेहरारू कहा मानी? तो बच्चा तुम्हें जैसे कोई प्रॉब्लम है? हाँ बाबा, रात में झटका आवत रहा बार बार। हे, लागत है तब की केलवा सही हाँ, ठीक से नहीं खवा रहे हो तब की केरवा। अच्छा, अच्छा, तब अच्छा। का? हमें दुग्धा लागत है, कन्ने में टक्का दिया के देखो बच के जा। चुप सारे हरामी साले नहीं कर, दुग्धा लागत है, कुत्ता कमीना। चल तो बाबा। मार के ही गिराई दिया का बताई दी था। चल तो खवा दे तो पहले। हम पहले केरा खवा के आई थे, तू इन्हें बतवाओ। चिल्लात हो फालतू में। सुतारे खाए हो। हाँ, ठीक। हाँ, कायदे खाए ली हूँ। अब की खाब ना, अब की ठिकाए जाए। हाँ। हाँ। जाओ, हाली आए हो। ठीक है। देखो। आओ, यहीं बैठो। लियो, केरा खाओ। हाँ, खाए ले बाबा, हमें का खाए के जरूरत ना है। अच्छी बात कही। का? हमार तोहरे पे दिल आइगा। हाँ, बाबा, हमार मन कहा था यहीं रही, हम तोहरे लगे ही। नाहीं बच्चा, जैसे हम अपने ग्राहक के साथे धोखा नाहीं करीत है। नाहीं बाबा, तो हम एकदम ठीक बाटन। ठीक हो, तब वो ई केरवा खाए लियो, हलो, खाए लियो, थोड़े खाए लियो। बस, हाँ, अच्छा, रहा जो तो का दे देब अपने जमुरवा का खाए ली। हाँ, दे दो। तब देखो, जब ठीक होइ गई हो, तब जाओ अब अपने मर्दे के साथे हंसी खुशी रहो। यही नाई करा जाता, परेशान करा जाता अपने मर्दन का। बाबा, हमार तोहरे दिल आएगा, हम ना नहीं, भाई, हमरे दिल ना लाओ, हम ई बात ना ठीक परत है। अब ना आयो तू, ठीक है? ठीक है, ना आइबे। हाँ, अब ठीक है, अब ना आइबो ना? ना आइबे। ठीक है, अब ना आयो। हाँ, ना। चलो, आओ चली। कहाँ रहि गए बाबा हो? अरे बाबा, बहुत पहुँच है। अरे पहुँच नाहीं पूछित हम तुझे। हाँ। आए काहे नहीं बही? टाइम ना लागत है खवावत। ये केरा लइके रहा आधा घंटा लागत है। जैसे केरा लइ जाते तो ओका खवावत है, चुसावत है, तो वहाँ टाइम लागत है। अच्छा, अच्छा। आए गे बाबा, जय हो बाबा की जय हो। बैठो बच्चा। देखा फिर ठेंगिन। बैठ जाओ। ई का भय? आधे खाइस, तनिके भर खाइस रहे, कैसी थे दी। जैसे अब की बहुत हाई फाई में खवाई देहन ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो एक कट्टा खाइस, बस जैसे कहिस कि अब ठीक हन बाबा। खाए रहे, पेट भर गए? खाए है। पेटवा भरा? हाँ, भरा अब है। जैसे बताइत है कि अब तो ठीक ठाक ही। और आवे तो कोनो चांस नाहीं बनत है अब। इतना टाइम कैसे लाग गए अब की? साले लाग जात है। के रखा रहे सार के वैसा है। चूतिया कहूँ का। तो जाओ अब तू। हाँ। हाँ। अब ना आवे परी? अब ना आवे परी हमरे तरफ से। ना आवे परी, चलो। हाँ, हमरे तरफ से तो ना आवे परी। अच्छा। हाँ। और फिर का है तब? अब भाई ओका तू जानो, लेकिन हमरे तरफ से भाई ठीक ही। हमरे फिट, फिट, फिट। हाँ। ठीक है न एकदम, चलो। तब लाओ ई, चढ़ाई दियो कुछ। फिरो? अब जय चक्कर है, वो जय चक्कर चढ़ावे परी ना। केरा यार वैसे आवत है, हुआँ जा हिमालय पाकी लावे परत है, ओका कुल लाग जात है। भाड़ा लाग जाता है। केरा 20 रुपया दर्जन मिलत है, सर। ना, वो ना हुआ भाई। खराब बगड़िया फाट जाए। 20 रुपया दर्जन। हाँ। ई हाइब्रिड हुआ है। हाँ। दूसर ई जाए के हिमालय से लावे पड़त है, ट्रेन के टिकट लागत है भाई, वो एसी में जाइत है बाबा आदमी, भाड़ा लाग जात है 1300। अब भाड़ा तो लगबे करी। तब। लंबा है ना? चढ़ाई दो, चढ़ाई दो। स्कैनर मार दियो। अगर चलावत हो तो स्कैनर मार दियो ना, ज्यादा हाय, हाय, हाय। ऑनलाइन मार दे तो स्कैनर पे। गूगल है। लियो, लियो, लियो। मारो। वहाँ ना ताको तू। फिर ठीक है? हाँ। कै रुपया कह दी? 1100। 1100 कह दी। नहीं, 500 क्या? नहीं, नहीं, 1100 कह दो, अब ठीक हो गई। कह दिए तो ना, 1100। ये फिट ही। फिट है। हाँ, जौन कहा उहै करत ही। यहू कुछ लागे? नहीं, वैसे नहीं लागे, हथवा धरल रहे। अरे बाबा, खात जहाँ छुई लियो, जहाँ कल्याण। तब तब चला जात है। जाओ बच्चा, जाओ, अब तू सुखी रहबो, संपन्न रहबो, घर द्वार से, लड़के बच्चे हो जइहैं। अब भाई स्कैनरवा छुई लियो, तब जाओ, ऐसे जो ताबीज हाँ, हाँ, हाँ। जय हो बाबा की, जय हो बाबा की। स्कैनरवा पकड़ लिया हो। अब स्कैनरवा महिला के नाहीं पकड़ाइत है। अच्छा। ये सिर्फ मर्दन के लिए है, जैसे उनके लिए यह ठीक है। हाँ, जाओ। चलो तब। आओ, भाग आओ। का? करे चेलवा। हाँ। ई तो यार बहुत आगे जात ही। का भाई? ई कहत ही कि तुहसे दिल लाग गए है, और यही नखड़ही मर्द परेशान करत ही। हाँ। और ई बतिया हम जान गए। तब? अब ऐसा कहे नहीं कि ना आयो, नहीं तो काल का बझाई दे, जहाँ हमरे सबके जीवन खराब हो जाए, हमरे करत खाइत है। नहीं। तब अब रोक दिया ना, तब। एक चक्कर और बुलाओ हम। अरे साले, एक चक्कर मन भर जात है सार, एक ग्राहक देखत देखत। तो हम खवाई दे एक चक्कर। फट साले, ये तो तुहे ना खवावे के। तहार खाबे ना करी। ये काहे? नाई खाई भाई। हम ले जा मोट रही। साले ने कहा जब कहें कि गुरु बाबा हमरे सिखाए गए, सिर्फ हम जानी था। जय हो बाबा की जय हो। या साले। अगरबत्ती ऐसे फेरो। ग्राहक काम। लाओ, अब की पैसवा दियो लेकिन। लाड़ ले लियो पैसवा। हम बताए दिया सबसे। का बताए दियो? पैसा ना तो दियो। पैसा तुम्हें हम भाई दिहाड़ी पर राखे हैं, ठीक है? ऊपर पंच ना करो। पैसा तो साले ना, बस हरामी साले, अब तो लिया। पैसा हम ना, बाबा। जय हो बाबा की, जय हो, जय हो बाबा की। बैठो, बैठो, बैठो। अब बाद में पैसा। ये का होत रहा बाबा? मंत्र सिखावत रहे बच्चा। अच्छा। तुरकन जोत से आयो भैया ना? हाँ, तुरकन जोत से आए हैं। हाँ, तहार जोखन नाव है। हाँ, जोखन। पावर देखो। जय हो बाबा की, जय हो। साले वो ऊपर ना करो, नहीं जान दिए साले, वो ऊपर करत थे। नहीं बाबा, तो तोहार नाम तो हम बहुत सुने हैं। हम सबका फिट कर देते, कुंवारी हुआ, विधवा हुआ, मरी गिरी। ये कुल ना करो, वैसे बताओ, कुंवारी हुआ, विधवा हुआ, ये अहमियत। अरे साले, तो जैसे बॉडी के जो एक्सप्रेशन ओका जतावे पड़त है ना। नहीं, नहीं, सही बात है। बहुत नाम सुने ने बाबा हम तोहार, बहुत। तब ठीक है, हम तोहरे लगे आए हैं। जैसे आपन समस्या बताओ। समस्या यह है कि एक ठो मेहरारू बहुत सुंदर ही, हाँ। लेकिन वो पटत नाहीं हमसे, बहुत पीछे पर हाँ, लेकिन पटत नाहीं। अच्छा, अच्छा। ये कुल ना देखत है बाबा। हाँ, देखिए थे बच्चा। अरे साले, हम सब देखा, पैसा कहाँ से आई? अच्छा, अच्छा, देखत है, देखत है, जय हो बाबा की। देख लेवा बाबा, ना तो तोहरो लार टपक जावे मेहरारू पीछे। अच्छा, बाबा ने कहा, लार टपकत है? हाँ। तब यह समस्या जड़ रहा भाई, वह जो लरवा टपकत है, एक ठो डिब्बी में यहाँ ये रख लियो। हाँ। और ले जाओ संझा सकार, कहूँ दुइ बूंद पिया ले गए ना, बिल्कुल पट जइहैं भाई। लर्रो से पटत ही? तब। सही मा? बिल्कुल। लेकिन वो तनको भर किनराता ही नहीं। अरे किनराई, अब हम जुगुत कइ दीत है ना। हे लियो बच्चा, ये बहुत कीमती है, सबका नाई दीत है। उ तो आई ना पाई, इहे ले जाए कोनो मेर खवाई दियो केरवा, तोहरे बसमा होइ जाई भाई, अपने मर्द क छोड़ के तोहरे साथे रहे के तैयार होइ जाई। सही मा? और का? लेकिन तो बहुत चाहित है बाबा वका हम। तब काहे ना चाहबो, उहो चाहे लागी। हले एका केरा ले जाओ, इसे बढ़िया से खवाई दियो। खवावे का कहत हो, चुसावे कहो। चुसावे ना है साले, खवावे खाए। चूतिया कहूँ के। तो ई खाली केरवे खवाई दी? हाँ हो, कहि दियो प्रसाद हुए बाटी थे, खवाई दियो। और जैसे खाई, ऐसे तू खटियो पर लराबो, वहीं आ जाई। सही मा? हाँ। तब बाबा ठीक है। तब जैसे बच्चा कुछ चढ़ाइबो? चढ़ाई दी? हाँ, हुए तो चढ़ाई दियो। अब मार बैठो बापा, चढ़ाई दी करत है? ना, वाह। चढ़ाई। बिल्कुल चढ़ावे परी भाई। चढ़ाई दी थे बाबा। टंगवा छुआए लो। वाह बच्चा, 500 दियो, जाओ अमर रहो तू। सही मा होइ जाई कमवा? हाँ। चाहो बाबा की। तब? अगर होइ जाई कमवा ना बाबा, हाँ। तो तुम्हें बहुत नीक चीज दिया भाई। हलो बच्चा, प्रसाद लियो का सबका नाई दीत है। ठीक है। हाँ। जय हो बाबा की, टांग छो, टांग छो। हचाक से मारा साले, स्कैनर हुए। बच्चा, जैसे हमरे यहाँ नियम चलत है कि हम यहीं एक ठो स्कैनर लगाए हैं, तो जैसे जब जाए लगबो तो छुए पड़त है, लियो, छुई लियो। ठीक, चलित। जाओ, जाओ, खुश रहो, तहार मनोकामना पूर्ण हुए। देखियो। अब तो हमें चाहिए पैसा। ए साले हरामी, ना दिया पैसा रे। नहीं। मारी डार साले, तूर बहाई दिया हरामी साले। अबही कलिहे केरवा खाए क आयन रहा, आज फिर खाए के मन करे लाग। जाई कही कि तो, लेकिन अब बस अक्काए लगी हैं, रोज रोज जाब तो। लेकिन कुछ भी हुए, जाब, आज हमार बहुत मन कहत बा खाए के, जाब चाहे जौन होई। जात है देखी कहाँ बाटी, पता नहीं कहाँ बाटे, देखी यहीं कहूँ होई हो। ए सुनो। का भाई? ओ चलते केरवा फिर खवाए लेते हो। अबहीं तुहें कल्हिया केरवा खवाए के लान है, तू केतना केरा खाबो भाई? फिर आज झटका आवा रहा, चलो खवाए लाओ। अच्छा, ई बताओ, तोर केरा खाए क्यों कहत हुए, तो हम बाजार से ले आई 2 दर्जन। ना, उ बाबा वाला हाइब्रिड रहत है। हाइब्रिड रहत है? तब का, यहाँ हाइब्रिड ना मिली। बजरिया में तो मुश्किल है हाइब्रिड मिलब। हाँ, तब वो तो कहत है, चलो और खवाए बाबा वाला मोट है। चलो, और का करी, चलो। चलो। तोहसे ज्यादा हम एका माने थे। जय हो बाबा की, जय हो। अरे तो मनबो कैसा ना, स्कैनरवा यहीं लाग है। हाँ। तो यहीं तो पूरा पैसा आवत है। जय हो, जय हो, जय हो। जय हो बाबा की। जय हो। पूजा होत है, पूजा, चुप रहो। पूजा होत है? हाँ। बैठो, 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 ऐसे बैठो। क्या रहा? यहाँ बैठो। जय हो बाबा की, होएगा पूजा। हाँ, एका बच्चा यही मत धई दियो, एसे आकर्षण मिली। धरो, फैलाई दियो चारों तरफ हवा। का करे बाबा, कसनो बैठ गई, वो बोले वाला है। ना, गोलियां ना, बैठ कौनो बात ना है, बैठ गई तो का भवा? तब? कौनो बात ना है। यस है बाबा। हाँ। तू वही दिन कहो कि ना आयो अब। हाँ। और ई हमसे सुबह रवै कहिस का कहिस? कि और केरा खाबे, तो हम कहन बाजारी से ले आई। हाँ। तब कहिस बाबा वाला खाब हाइब्रिडवा। हाइब्रिड वाला नहीं हो। ना, अब हमरे लगा तो हाइब्रिड है ये है। तब का? कहिस हाइब्रिड खाबे, हाँ। तो हम कहन चल खवाए लाई। हाँ। तब आवे परा फिर। चलो बाबा खवाए दियो। अब की ना लइके जाओ। अब भाई देखो तब की का हो फंसायो साई दी। अरे साले तब आई तब मना हमरो कहते कि खवाई दी। अही से कौनो मंत्र मार के भेज दियो। हाँ? अही से। नहीं ठिकाई। हम तब मारब। भक साले हरामी नहीं कर। तू कैसे मरबो साले? जब गुरु हम हुई तब कहते कि हम देख ली, हम केरा खवाई दी। तू कैसे खवाई देबो? हम और सिखाए मंत्र। ना आराम हो तब। बाबा चलो। तब ले जाए बाबा और का हो? तब ले जाई खवाई ले। ऐसे केरवा ठेलवा मिलत है बाबा, मगर अब क्या जानी काहे मोही ही वही केरवा देख देख तोहार। यार, कै चक्कर? अलग है, अलग क्या? कै चक्कर कही यार, हिमालय से आवत है। अरे, ऐसे मोट मोट मिलत है भैया, इतना मोट मोट, इहो बड़ा मोट बड़ा। पातर से नाहीं मतलब है भाई, वो मोट बस बाबा बहुत धरे हैं। हाँ। चलो, चलो बच्चा, आओ, चलो, तोय खवाए लाई। अबकी खवाए दी था, एक ना करी। हाली आई। हाँ, चलो बाबा। हाली आयु। हाँ, ठीक बा। चट दे आयु। हे बाबा, मान जाओ ना। का मान जाई? अगर तू जाए कहबो ना तो हम जहर खाए ले मर जाब, हम जाब यह नहीं देख केरा खाओ, जाओ अपने घरे। ना बाबा, हम केरा नहीं अरे खाब। हमरे गलवा फतवा ना धरो भाई, नहीं तो हमार तपस्या भंग हो जाई। कुछ नहीं हो बाबा, मान जाओ खाली एक दान। हम 1000 साल तपस्या करन है जंगल में बैठ के। ना बाबा, मान जाओ। हाथ टारो, हाथ टारो। हेलो, केरा खाओ, ऐसे नहीं करो तो पता है। हम केरा वेरा नहीं खाब। गोबरा, हियाँ आओ। आए था बाबा। गोबरा काहे बुलायो बाबा? का भा? ओ तरकीबिया लगाओ ही, हम बताई। अरे सार, कहते कि तोहरे ससुरा हम जाबे न करब, पसंद आई को बात जावा दे, वो तरकीबिया लगाओ, जाओ का उठाए लाओ तो, समझो? हाँ, हाँ, समझो। जाओ उठाए लो, जाओ। लेके आई थे। हाँ। तोबा, तोबा, तोबा। बाबा, मान जाओ ना। का मान जाई? हमार हियाँ तू रेप करे आई है? रेप नाहीं करे। गोबरा रे। लिहा, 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 लिहा। ऐसे, ऐसे आओ। ई का हुआ? हाँ? मुँह मूंद लेव तनी भर, गंधात है। ई बनरे गू हुए, ठीक है? ई का हुई बाबा? बनरे गू हुए। गिर जाई अब्बा। लिहा रहाओ तनी भर। ई यही में यहाँ ऐसे दुइ बूंद छोड़ दियो तो। ई का होई बाबा? अरे बच्चा, तू नाई जानत ही, हमरे सबका दूसर सिस्टम हो, तुहे नाई बतइबे। एका या यही से लाओ अंदर कइ दी। देखो। बस फिट है? फिट है। अब एका का करी? ओका बहायो। व्यवस्था ना रहा कुछ खाना वाना के तो खाइ लेते हो। तू ही खाइ लियो सार। चूतिया साले का खाई। जब भाव सारे नहीं कर। दादा। तू जाओ, उन्हें संभाल रहा हो, हम आई खाए। जाइत। जाओ। अब देखे हो हिसाब से। का भय हो? बाबा तोहे का करे बलाइन हा? टाइम लागे, एक ठो दवाई दिए के रहा, तो हमरे बिना उ नाहीं दे जात है। दवाइयो दिया था? तब का, बहुत फिट फिट। बाबा, ई का करबो? चलो बच्चा, जैसे केरवा नाहीं खाबो ना? ना, हम केरा नाहीं खाबे। तब चलो आओ चली। तब दादा हमें परपंच में बझाइबो। तो कब आई हैं? आवत हैं? आवत है, आवत है, आवत है। यह आइ गए, आइ गए। बैठो बाबा, बैठो। जैसे आपकी केरा नाई खवायन, हाँ। ई असर नाई करत उनके। अच्छा। कि हम दूसर दवाई लेके आए। अच्छा, अच्छा। अब जिंदगी में तुहे ना आवे परी। हाँ। हाँ, एका हम लिख के दीत है। जैसे, हाँ, सुनो। बत्ते रखो। जैसे सुनो। हाँ। ओका धैर्य ई बताइत है, काहे तू हबहबान हो। जैसे अब कुछ भी है, कसर करी हैं। हाँ। हाँ, जैसे झटका पटका के बात करिन या जैसे कुछ भूत शैतान परेशान करे। हाँ, चाहे जौन चीज करे लगी हैं, तो यही में कि एक ढक्कन पियाई दो, इसे पीहे ना ये। हाँ। जल्दी। तुहे चाहे चार पांच आदमी पकड़ के पियावे पड़े। हाँ। लेकिन पियाई लिहो, दो चार चक्कर ऐसे करबो, बस फिर अवही ना परी। तो का कह सकत हो? दर्द दर्द में काम दी बाबा। हाँ, दर्दियों में काम तब करी। तनी भर पी लिए। ना, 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 बच्चा तू ना पियो, ई सिर्फ इनके नाम के बना है। करिहैया बहुत पिरात है बाबा। ना, तब ओकरे लिए बाद में आइबो तो दूसर कह दिया हम। हम ना पीबो बे का। अब भाई, उ तो तोहरे जिम्मेदारी। नमवे से भाग जाए भूत परिया। देखो। पिए के परी। हाँ। अगर तू तंग किही हम आए कि ले चलो बाबा के केरा खवावे, तो हम ढरका लगाई पियाई। केरा के जगह पिया चली। हाँ। हाँ। अब हाँ, बहुत ढरका धरे हो, भैंसियन का जो, हाँ, पियावा जात है। ढरका धरे। हाँ, तो वही पिया बस, फिट, बस, फिट है बाबा। अब तू हमरे जीव के खइया से ठो खत्म। जाले दूर कइ दिहो। हाँ। हाँ, अब हमें आवे जाए परपंच बिल्कुल। खत्म। हमरे लगे जैसे केरक नाव ली। हाँ। हाँ, हमार नाव ली जैसे, जैसे इहे उठाओ कि पियाई दी। पियाई दिया। का करे आओ हरदम कुछ भाई? नहीं, कुछ देखो, नहीं। पीला हम, पीला ई, अरे, अब तो आपन रगा उतार दिया नहीं है। नहीं, नहीं, फिट है बाबा। तब बाबा के ढक्कन बनाए हैं। अरे, हिमालय पर ढक्कन मिलत है यार। हाँ, कहीं ढक्कन मिली, हुएं से आवा है। अच्छा। हाँ। जितना सब सामान आवत है, हिमालय से आवत है यहाँ। हाँ। हाँ। और का? रहा जो ढक्कन घरा हेर के लगाए दिया। लगाए दियो ना, कौनो दिक्कत ना है, हाँ। लगाए दियो। आओ, जैसे कुछ चढ़ावा चढ़ाई दियो, अब तो यह आखिरी है भाई, चला जाबो। ना चढ़ाओ वढ़ाओ पैसा वैसा, चलो, हाँ? चलो। काहे ना चढ़ावे? हाँ। का हमेशा पैसा चढ़ाई है? काहे ना चढ़े? मार दे मंत्र भस्म हो बाबा, जा। मेहरारू हमार रोकत नाहीं रही कि ना चढ़ाओ, मगर कुछ ऐसा तो नहीं मन मा। इहा मेन दवैया है, वही ना है, उनका भुतवा बोलत है। अच्छा। हाँ, अभी जान गई ना कि एम्मा कसर ना है, पियाई दिया करी है। हाँ। हाँ, अब दुख तो दूर रही अब। दुख दूर रही, भीतरी मार पहुरिया जाने, उहे वाली हाल है भैया। तब दे दी रे। ना दियो। तब ना बाबा। देबो तो है, धैलू दूसरे के दे दिया जाई। नाही बाबा। आय? आवे जाए ले नीक है, जौन कहो। ले दियो, चलो, धै ले दियो। नाही बाबा, हम ले जाबो का। ये नहीं देनी है, कौन धै लिया जाए? हम ले जाब। हाँ, तब लियो। हाँ। 1100 लाओ। 1100 ही स्कैन कर दियो भैया। कुल गवा 1100 और संतोष है हमने। हाँ। उठाओ। स्कैनर दिखाओ। हाँ, स्कैनर कर दो। बहुत अंदर लगाया है स्कैनर बाबा। बहरे लगाई दी तब ना ठीक परत है। तब का करे, इतना अंदर ना लगा, जैसे आवा जात वाले गप्प से मार दे रहे। अरे तो मार दे, और फायदा हो जाई। तब फायदा तो हो फोकट का पैसा ना चाहिए। हमरे सब ईमानदार आदमी है, हमरे सबका फोकट के ना है। अच्छा। हाँ, तनी भर 1 रुपया ना लीत है। मारो जल्दी, चलो तब। हो गया बाबा। हाँ। 1100। हो गवा, अब बच्चा का ना भुलायो है। अरे हम एका मुड़वरिये राखब बाबा। हाँ। सथवे लेटित बैठित है, और जैसे तनको फैंच पेलिन, हाँ। चट दे जुरते डाल दिया। वाह, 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 फिर, हाँ, फिर। बस। नहीं, थोड़े चीख ले रे, दूर रहा भूत बा। हाँ। बाबा ऐसे भागत बहुत ही मगर। भागी हाँ, भागी हाँ, हम कहीं तो बहुत पावर है अम्मा। लियो तो है पी लियो। ना, हम नहीं पीबे। वह बात है ना। एकदम, हम नहीं पीबे। देखो, हिमालय का कमाल। जाओ बच्चा, दम है। अब जाओ, जाओ, लेके जाओ इन्हें। चलो। हाँ, लेके जाओ। आओ, हथवा छोड़ो, आओ, भाग जाओ। देखियो सर। तब का होई? पैसा लूटेन सार के, और न छोड़त, बझाई दियत हमरे सबका भाई। छोड़ा तो जौन केरवा चुसायो। तब सार केरवा ना चुसाई, तब कैसे ठिका तू? मजा मारे, ठिकाई का? केरा चुसायो हम। हमें मजा ना, हमें पैसा से मतलब रहा, पैसा खूब लूटेन, तमाम स्कैन करवाएन। अब एक काम करो ना। हाँ। अब यार, हमें तो लागत है, ये धंधा मा नाई ठीक परी, इलाका ही है। अब हमरे चलो इलाका बदल दी। नहीं। ना सारे, यही इलाका में हम ना रहा। अबकी चाहे जहाँ ले चलो, लेकिन हम अरे सारे, चल कुछ दिन फिर भीख मांग लिया जाए, तब फिर ही बैठ जाओ जाए सार। हरदम हरदम एक काम अपना तो रोज रोज चुसावत, हमें एको दिन दिहो चुसावे। हाँ, चले नहीं के चुसावे के, चल सारे, तल हम चूस चूस ले, चल। चलो तब। हरामी साले नहीं के। चलो, एका कुल ही परा। लाओ केरवा। सार खाई लियो, एका, एका। सोने का हुआ? पीतर के बड़ा महंगा आई रहा, फिर जब बाबा आवे तब पैसा करब ना। चलो, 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 चलो।